बतावा हाल, गजब होइ गए। गाँव भरे के मेहरारू सब पूजा कइ आए नवरात्रि के, अउर हमरे घर के ये फुहरी मेहरारू अबहीं सोई सोई नाय उठे हैं, अबहीं सब केवाड़ी बंद किहा सोवत ही। बताओ हाल, नेवरात मइहाँ नाय पूजा करे जात, इनके सबके नाय सौनार वरात है। अरे मोटकी, ये मोटकी, ललकी, दखनैया, अरे कुल मिला सोते रहबो रे, पूजा पाठ करे ना जाबो, आय? नाय उठियो रे, नाय उठियो। हाय रे हमार मैया हो, कपारे पे सूर्य देवता महाराज चढ़ी गए। अबहीं इनके सबके आँख नाई खुलत है। बताओ, मंदिर मइहाँ एकदम से भीड़ लाग है। हम पछड़हारन उठन है, नहाए धोए गएन, पूजा पाठ कइ के आए गएन। अबहीं ये हमार पतोहे तीनों सोवत ही, उठी नाई है एक्कौ। का हो अम्मा, काहे करे गोहरावत रही हो? मोटकनौ नहके यह जुनिया उठी ही वंगरात ही। पूजा पाठ नाई करे जाए के, नेवरात नाई चलत है, तुका नाई बिलगात है? आज नेवरात के दूसरा दिन है, और नाई खाती जाई नहाए धोए के पूजा पाठ कर आई। मोटकनौ नहीं के, ऐसा ना होती तो बहिला बाझिन घूमती हो। अरे कम से कम लड़के बच्चे नाई हैं, जा पूजा पाठ कर आओ, माता जी के जाने तहार सुन लिए, गोदिया तहार भर दिए। अरे हाँ अम्मा, सही कह्यो। अरे हम तो भुलाइन गयन। अरे का करे ललकी दखनैया, हाली तो रतिया में सोवत नाई ही, अउ सुबेरे हाली अखिया ही ना खुलत, हम भुलाइन गयन। हम सोचन नहा कि जावे पूजा उजा करबे, माता जी से मान अइबे कि माता जी हमहू कइहाँ बाल बच्चा दइ दियो, नाय होत हैं, तो हम भुलाए गयन। अच्छा अम्मा, हम जाइत है ललकी दखनैया के यहाँ गोहराए लेबे, और हाली हाली सबे नहाए के तैयार होइके जाइत है मंदिर मइहाँ, हम पूजा कइ के आइत हन। हाँ, जाओ जल्दी, वहाँ बहुत भीड़ लाग है, अबे लाइन लगाए पे हाली पइबो ना पूजा पाठ करे खातिर। नहीं कहिए कि सौकेरन उठ के चली जाए पूजा पाठ कर आई। हम पुरनिया मनई सौकेरन उठन है 4 बजे, अब नहाए धोए गएन है, जल चढ़ाए आएन है, अगरबत्ती जलाए आएन है, पूजा पाठ कइ के आए गएन है। अभी तहार सबका आँख नाई खुला है, जाओ उन्हीं से कुल को गोहराई लियो। इनका कुल के नानी लोगन के अखिए नाई खुलत है। जा पूजा उजा कइ के आओ, तब चाय पानी बनाया, तब पिया जाई। और आज खाना वाना ना बनायो, आज सभे बरते रहो। नेवरात चलत है, नेवरात में बरत रहे चाहे माता जी के। अरे अम्मा, बरते रहे परी, अरे तो हम तो भुखाई जाइत हन अम्मा, अब का होई? बतइबे नाई किहू पहिले से ने, नहीं तो पछलहरा उठ के तनी खाए वाए लेतन, अब हम बरते कैसे रह पइबे? मोटकनौ भैंसियो नहीं के, अरे साल के 12 मास तो खाते ही हो, 9 दिन के नेवरात आथे तो तू ना रह पावत ही मोटकनौ। अरे अच्छा ठीक है अम्मा, प्रयास करबे कि रह जाई, लेकिन तनी फल वल आन दिहो। हाँ, आलू आलू उसिये दिहो तो खाए लेबे अम्मा, और हम का करी? अच्छा जा जल्दी, हम जाइत हम फल वल अब्बे लाए दे देबे, खाए लिहे। जा उन्हू मोटकी ललकी कहे गोहराए लिहे, और दखनैया गोहराए लिहे। जा तुमने पूजा पाठ के आओ, कह दे सजा आज बरते रह जाओ, माता जी के नेवरात है, बरत रह जावा करो। ठीक है अम्मा, जाइत हन गोहराए लेत हन उन्हें कुल का। ई हमार पतुआ ही हमेशा पेटवे पे गिरी रहत ही। बताओ, आज दूसरा दिन है, कहना दुत्ते रह जाओ भूखी, तो दुत्ते रहे महीन का सबका आफत मचा है, नाय रह पावत ही। अरे 2 दिन तो रह जावा करे नेवरात, जैसे 9 दिन नाय रह पावत ही, तो मोटकनौ नहीं के। अरे ये ललकी दखनहिया, ललकी दखनहिया, अरे उठ रे उठ, चली पूजा करे, नहाए वहाए ले चली पूजा पाठ करे। का हुए बड़की जीजी, आज बड़े सुबेरे सुबेरे गोहरावे लागिउ? अरे बहिनी ललका, चले पूजा उजा करे, बूढ़ा कहिन ही नेवरात चलत है, और भूखी रहे कहिन, आज बरते रहे परी। चलो बहिनी नहाए वहाए लेन जाए, तनी बार वार धोए के, अब आज बरत रह जावा जाए, पूजा उजा चलो कई के आवा जाए। फुरै बड़की जीजी, आज बरते रहे के है, तब तो ठीक है। अरे हम अपने नैहरे तो बहुत बचपने से बरते रहत रहेन, लेकिन जब से हियाँ आवे जाए लगे, जब से कोई बरते नहीं रखत रहा, अब हमें बरते रहन तो बहुत नीक लागत है। वाह लियो, बतावा हाल। हम तो सोचित है कि कैसे आज बरते रहे, पर यही कहती हमें नीक लागत है। अच्छा जल्दी चल, चल नहा वहा चली हाली से नहीं, पूजा उजा कई के आवा जाए। गइन तो कुल मिला दादा, वही देखा आयन कि कुल गई नहाए धोए कि नाय गई। चलिए बैठी हम तो, अब कुल मिला अइहैं, चाय पानी बनइहैं तब पीबे, आज बरते हैं। भैया बाबू बहिनी, आज नेवरात के दूसरा दिन है। वीडियो अगर अच्छा लागो होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में जरूर बतायो। जय माता दी। अरे जल्दी जल्दी आवा सभे, बहुत भीड़ है माता जी के मंदिरिया में। जल्दी जल्दी दौड़ी आवा सभे। बोलो सच्चे दरबार की जय माता जी, जोर से बोलो जय माता जी। जय माता रानी। ए शेरों वाली मैया, तुम शेर लेके आना, कहीं भूल नहीं जाना, पहाड़ों वाली रोड पे तुम्हारे भक्त मिलेंगे हर मोड़ पे। ए शेरों वाली मैया, तुम शेर लेके आना, कहीं भूल नहीं जाना, पहाड़ों वाली रोड पे तुम्हारे भक्त मिलेंगे हर मोड़ पे। ए शेरों वाली मैया, तुम शेर लेके आना, कहीं भूल नहीं जाना, पहाड़ों वाली रोड पे तेरे भक्त मिलेंगे हर मोड़ पे। जय माता जी। ठुमक ठुमक चली आना मैया मेरे अंगना में, ठुमक ठुमक चली आना मैया मेरे अंगना में। ठुमक ठुमक चली आना मैया मेरे अंगना में, ठुमक ठुमक चली आना मैया मेरे अंगना में। अरे बहिनी, केतना नीक माता जी ही और बाघे पर सवार ही। अरे हाँ मैया मोर, या माता रानी केतना नीक लागत हो। अरे दीदी, पूजा ऊजा करो माता जी के, बहुत नीक माता जी ही। तो मैया मेरे अंगना में आओ, मेरी भाग खुल जाए। मैया मेरे अंगना में आओ, मोरे भाग खुल जाए। आज बहिनी माता जी के दूसरा दिन है, बहुत नीक लागत है। नवरातन पूजा उजा करे में बहुत नीक लागत है। भैया बहिनी, आपो लोग पूजा पाठ किया किहो नवरात में, यहाँ माता जी के दिन है 9 दिन के, बहुत नीक दिन होत है माता जी के।